दुलहिन रहै बीमार, निरहुआ सटल रहै। दुलहिन रहै बीमार, निरहुआ सटल रहै। अरे वही घरवा में खाला नहाला। यही चुमरत हो, होश खबर है कुछ तुम्हें? का हो रे? का हुआ जिन करा, तुम्हें नहीं मालूम है का? का हो? अबे तहार नात रिश्तेदार आवत है तो तुम अपन घर चकाचक कई देबा, हमार आवत है तो तुम्हें ख्याल नहीं है? जानत नहीं बाटा कि हमरे बहनोई आवत है? हमका लागत है जैसे बहनोई नहीं, बड़का डीएम आवत है, बहनोई आवत है तहार। का है? यहाँ उल्टा बाटे, इन्हें सोचते जाई बिस्तरा उस्तरा बढ़िया लगाई के बाजार से बर्फी ले आई। आय? बर्फी? तब का, अपने बहनोई के बर्फी से पानी पियबे। हमार बहनोई आवे तो बिस्किट, तहार बहनोई आवे तो बर्फी। का रे हे, देखात ना तोरे बारिश होए वाली है? तोहरे पानी के चक्कर में हम अपने बहनोई के बर्फी से पानी ना पियाई? अरे तोहरे बहनोई के चक्कर में घोड़ा के सारे खाती जाई भीगी, पानी में भीग जाब और बीमार हो जाब तो तहार बहनोई हमार दवाई करवइहैं? कुछ भी हो जाए, अपने बहनोई के बर्फी से पानी पियबे। बर्फी के पानी नहीं, घंटा के पानी पियायो अपने बहनोई के। हम जाब अब नहीं। काहे? बहनोई तहार डीएम नहीं हुए, गुड़ से पानी पियाई दो, गुड़ से। हम गुड़ से पानी नहीं पीबे। नहीं पीबो? नहीं, कुछ भी हो जाए, गुड़ से पानी नहीं पीबे। अरे जौन बचा कुचा है वो पनिया पियाई दियो, नहीं तो वो खाई लेब। अब पियबो कैसे नहीं, जब हम जाबे नहीं करे बर्फी लावे, तब तो पियबो। तुमसे मुँह लागे बेकार है। तो काहे हमरे मुँह लागत हो? अच्छा, सत्यार हो तो ये पूरा सही कह दो, लाइक बिस्तरा उस्तरा लगाई दो। बहनोई आवत है इनके, चली हम काम करी। का लगाई? सब कुछ तो अच्छे से रखा है, इतना बढ़िया कुर्सी रखा है, ये बैठाई दियो सरऊ के। तो बिस्तरा ना लगेबो का? अरे का करे बिस्तरा लगइबो, ये जीभे से चाट लियो पूरा, अब बस साफ हो जाई। बिछाइबा कि नहीं बिछाइबा? अच्छा लाई थे महारानी। अरे हटबो, ले आइन बिछावे खातिर। हाँ हाँ बिछाओ। ई कौन में चदरा लेके आए हो? अच्छा नहीं है। अरे लायन की पूरा नाई लेके आयन, छोट भरे लेके आयन कि मैलाए ना, गंदा ना होई और का जल्दी। तुह धोहू में आसान रही। का हुआ? आई गए हमरे बहनोई, वहाँ देखो। नमस्ते साढ़ू भाई। नमस्ते जीजा। खुश रहो सढ़ुआइन। और का हाल है सढ़ुआइन? आओ बैठो। और साढ़ू भाई बतावा का हाल है? तू ही इनके बहनोई है? हाँ, बताए नहीं रही। हाँ, जय राम साढ़ू भाई। हाँ, बताए रहन, सुनत सुनत तंग होई गए रहन, कब्बे से नहीं। और सढ़ुआइन बतावा? अरे, एक कुर्सिया बैठा, कुर्सिया पे। नाही साढ़ू भाई, ठीक है, पर ठीक है। और सढ़ुआइन बताओ का हाल है? कुर्सिया बैठ जा साढ़ू भाई, आवा। अरे नाही साढ़ू भाई, बैठे हैं ना, अरे थोड़े सढ़ुआइन से बतवाई ली। सढ़ुआइन, बड़ी दुबराई गई हो, का कुछ खात पियत नाही हो का? नाही, खाई तो है, छोड़ा और बतावा हाल चाल, बड़े दिन बाद आया है। और साढ़ू भाई, आपन बतावा, का हाल है? हमार चकाचक है। सढ़ुआइन के बतावा हाल चाल। और सढ़ुआइन, सब ठीक ठाक बा ना? अरे साढ़ू भाई, सुने ना लड़का उड़का हुए वाला रहा, का भय? अरे सढ़ुआइन बड़े मजे में बाटे, हाँ, लड़का हुए वाली है, 9 महीना चलत है। हे, जाई हम सम्हार उम्हार दी। अरे तुम पहिले अपना सम्हारो, तब जाए के अपने दीदी के सम्हारो। का हो सढ़ुआइन, चले के मन करत है का? हाँ, लई जाबो, जाए के तो मन करत है, लई जाबो का, भेज दे? हाँ साढ़ू भाई, भेज दे तो और अच्छा हो जाता है। ए, जा, जा चाय बना लेके आओ, जा। हम नाई जाब चाय बनावे। अरे साढ़ू भाई, रहाई दा, का चाय बनइबे, रहाई दा। बैठे दे हमरे सढ़ुआइन के हमरे पास। ए, जो चाय बना लेके आओ, जो घर आए मेहमान, उन्हें कुछ चाय वाय नहीं पीबे का? जो, जो, जा, चाय पानी बना लेके आओ, जा। ए, नाई हो सढ़ुआइन, रहाई दा, कहाँ जात है? बैठा। तू सरऊ आ हो सढ़ुआइन के देखे। अरे, इतना गुस्सात काहे को? जीजा हमरे कहा थे, हमरे सामने बैठो, तो हम बैठत रही, तो का हो जाई? अबहिन तो बर्फी मंगावत रही हो, गोड़ो लाग नहीं दिहू पानी पिए खाती, अब का हुआ? चाय बना के नहीं, लेके ना आ सकत हो? अरे साढ़ू सढ़ुआइन, काहे लड़त हो? अरे पानी चाय के नाई प्यास लगा है, हमरे सढ़ुआइन के हमरे पास बैठे दियो, बस हमरे प्यास बुझ जाई ऐसे। वाह साढ़ू भाई वाह, हमरे ही सामने हमरे ही मेहरारू पे ऊपर डाका डालत हो। अरे नाही साढ़ू भाई, सढ़ुआइन हो तो मस्ती तो करबे करब। अरे सरऊ, ऐसे मस्ती नाही कही जात। अरे तू चाय वाय मंगवाई के तुम्हें पियावा चाहिए थे, तुम सिर्फ देखे खाती आए बस। चाय पानी तो कम से कम पी लेते हो, पर नाही, सढ़ुआइन के देखे के है, देखे के तो देखे के है।